ये हो राजा जी, हो एगो खून कई दो, अपने ही हाथे हमर खून कई दा। ए नरदहा क माई, अरे नरदहा क माई हो, अरे कहाँ है वो? अरे बड़की जिज्जी, अरे सुनते तनी। हाँ, का भाई? अरे तनिक हियाँ आओ। हे जिज्जी, तू ही चिल्लात रही जोरे जोरे, "या नरदहा क माई, या नरदहा क माई।" हाँ जिज्जी, ये चिल्लात रही, आओ। हाँ, का बोलावत रहिउ? अरे दादा, रजाई डोभे का रहा, तो चलतिउ सभे तनिक टाइम निकाल के डोभवाई देतिउ। ए, धगवा भरे खाए। हाँ, उहे डोरा भरे खाए। तनिक, हे नरदहा क माई, तनिक कोयली को ले लिहे हो। कोयली कहाँ है, हमार पिछड़े वाली बा, ऊ तो जुरतिन नह दौरी। ललका, तुहू होई जाओ, और ताकब दखिनहियो को बोलाए लाओ, दखिनहियो रहे। तीन चार जनी रहब तो बड़ा नीक लागी। हाँ, हमार जिज्जी, अरे तीन चार जनी रहई, तो यह कुल मा बड़ा नीक लागत है। कोयली भरी लई जाई हो रजइया म डोरवा। अरे ऊ बड़ी गुनी, बड़ी हुन्नरी बा, भर लई जाई। जाई हम ही कह दी कोयली से। नाही, रहे दियो, तू चली जाओ का, दखिनहिया बोलाए लाओ। और नरदहा क माई कोयली के लइका बाज जइहैं। चलो आज कोयली से गवाए बजाई के डोभियावा जाई रजाई। अरे जिज्जी, यह तो मने कहत है। जाई देखी का करत ही कोयली, जाई देखी का करत ही कोयली। नाई, लइका आओ फटाक से ती। हम चलित है, सुइया, डोरवा और रजइया कुल बहरवा बिछाइत है, वहीं पहुँचो सब है। चलो जिज्जी, चलो पहुँचा जात है बस अब है। हाँ तो बहिनी देरा ना करियो। आ नाही, क्यों नहीं देरा करी जिज्जी? अब से भरवाइत है, अब करिया पिराए लग, अब हमरे बस का बात नाई है। नीक है दादा, भर के खतम होइगे तब कोयली पतोहिया थकली हो। भले कहो जिज्जी, शुरुए में नाई थकी गई, वरान तब थकी। हरी जवानी में करिहइये पिराए लाग, हमरे लोग के उमरी खोइहैं तब कौन दशा होई। कथी बड़की माई, छोटकी काकी, मझिलकी काकी, हमरे बूढ़ा का 20 रंग है, जैसे गिरगिटनवन का होत है। ई का कहत ही दुलहिन, नाई समझन। अरे यह कही था कि कब्बो कब्बो हमरे बूढ़ा सोझा हो जाली, कब्बो कब्बो जरूरत से ज्यादा टेढ़। देखो, देखियो सब है, का कह दिहन हम, इहे तना तो कहन है, भरी जवानी में करिया पिराए लाग। देखो, यतने कम उमीर मा बियाह कइके आई गई, कहूँ बूढ़ नाई है हम। सभे जनी सोचे लियो कि पूरा कमवा अकेला कइले। केहू ना ई कुल सोचत है पतोहिया। नाही छोटकी काकी, सबका मनसा जानित है। मने दादा ना अभी हमरे मर्द का उमर ज्यादा है ना हमार, दोनों जने का उमिरिया कम है। अरे तो किया कहत है कि दोनों जने बूढ़ा हो, सभे तो कहत है उमिरिया कम है। हमरे लोग तो हरदम यह कहित है कि चलो दादा लड़िकई है दोनों का, जो कुछ कहे सुन लीत हमरे लोग। कब्बो कुछ कहन तुहे केहू? केहू तुहे नाई कुछ कहत है या कोयली पतोहिया? हे भाई, केहू कुछ ना कहत जाए हो पतोहे का हमरे। आ केहू नाई कुछ बोला है, वैसे चिटकत ही। ऐसे इनके लोग इकट्ठा होई के बात बनावे लागेली, केहू कुछ नाई कहे है। जब मन कहत है तो इकट्ठा होई के कह देली। बाद मा सब जनी है कहिए केहू नाई कुछ कहा है। ये मन कहत है मुड़ा पटक के रोई। ए बहिनी कोयली रोवे गावे लाग दादा, केहू ना कुछ कहो। केहू तो नाई कुछ कहा है। केहू नाई दादा, ये तना हमें ही कह दिया ना, ऐसे रोए के हमरे लोग का डरवावत ही। काऊ केहू कर देखी के डरवाई तो रोई थाई। ये दादा, गजब रवाई है। अब तो ये का जाने लो सब जनी, हमार रोइबो फेमस है, हमार गइबो फेमस है, और हमार हंसइयो फेमस है। अच्छा, अब सब किरिया खा लो, केहू कुछ कोयली पतोहिया कही नाई। यह बड़की माई खाली ही नीक। हे बाऊ, तो हमरे लोग नाई नीक हई। हम तो कहती बा कि गिरगिटान घत रंग बदलैनी। हमहू क तो नाई कहती नीक ही। अरे, चार जनी नीक हिउ। मजाक का करन है। अरे तो बच्चा, ई मेरा नाई कहा जात कि जीव टूटी जा सबके। चलो अच्छा ठीक है, जीव जोड़ दी था सबके। हे ये हो राजा जी, एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। हे ये हो राजा जी, हो एगो खून कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। हाय रे दादा, अरे बच्चा, तोहरे नजर न लागे दादा, सुखे नाई तू इतना फेमस होई गई, 3 लाख से ऊपर मनई तुहे देखी भए। अरे बड़की माई, कोयली देवी होई, कोयली देवी। हाँ, बतिया तो सही है, 3 लाख से ऊपर मनई देखिन हम। ये दादा, गावत ही तो फुरे बड़ा लागत है कि हाँ जी जान लगाए धीस गावे मा। अरे दादा, कुछ करिया डोरा वोरा बांध दियो, बड़ा बढ़िया सही गावत ही। फुरे बात है बाऊ सही कि हमरे गाँव मा ऐसन दुलहिन नाई उतरी ही। अरे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हमरे बूढ़ा जानत ही। अरे उतार चढ़ाव, ऐसे कब्बो कब्बो गाइब तो बहुत तेज गाइ दियाब, कब्बो बहुत धीम गाइ दियाब, तो कब्बो ऐसे बिचवा मा ऐसे ऐसे कुल मने घुमा घुमा कुल गनवा तोड़ मड़ुआ का आवाज निकाले के पड़त है। ई हमरे ही घत कलाकार निकाल पइहैं। और केउ बहुत होशियार रहे, जे जानि पाए है कि कोयली देवी का कोयल अस आवाज है। मानि गएन, बड़ा पारखी रहे। तो हे कोयली दुल्हनिया, और एक ठो गाय देते, सुन लीत हमरे लोग। अब और का, बहुत दिन होइ गए, बहुत दिन होइ गए, पूरा पूरा गाना नाहीं सुना पावा गए। अच्छा, ई रजाई मा डोरा भरब एक ठो बहाना रहा, सभे सुना चाहत रहे गाना। गनवा तो फुरे बहुत बढ़िया गावत ही। गाय दे दुल्हन, गाय दे, पूरा गाय दियो। चलो अच्छा, जब इतना सब जनी का मन है तो गाय दीत है, बाकी तो बीच में केउ जनी बोलेउ ना। नाहीं तो हमार सुर लय ताल कुल बिगड़ जाई। इतना दम लगाए लगाए गावे के परत है, कबो धीम, कबो तेज, कबो ए, ऊ, हा, ऐसे कुल कह के गावे के परत है। तोहरे लोग का जाना ओकर कुल का हाल। केहू नाहीं बोली, सही कही तो दुल्हनिया, केहू नाहीं बोली, तू गाओ। तो ठीक है, गाय तो दिया, बकिर तो एक बात है, हम बहुत बड़ा नाहीं गइबे, थोड़े ही गइबे। कलाकार का इतना नाहीं गाय दिए के चाही कि सब कचाई जाए। तो कलाकार का इतना कमो नाहीं गावे के चाही कि सब तरसाए। अरे हमार मझिलकी काकी, चलो अच्छा गाय दीत है, तरसाइब नाहीं दादा। शुरू करे जाइत है। बोलेउ ना हो केउ जनी, गावे दो दुल्हनिया, शुरू करो, शुरू करो। हम तो बाऊ नाहीं बोलब, चुपाई मार के सुने मा जतना मजा आवत है। हाँ, तो टुकुर टुकुर तोहरे लोग हमरे मुँह ताके चुप मारी के, डिस्टर्ब ना करो ना, गड़बड़ाई जाई। हम बाऊ अपने दुल्हा के ऊपर गइबे, कल्हियाँ ऐसे कुल हम्मा कहत रहे रतिया मा सूतत के। बड़की माई, जानत हियो, इतना होशियार है कि हम्मा फूहर बनावत हवे। अरे तो कहूँ कहूँ गड़बड़ाई दियल करत हियो, काम धाम जब करत हियो, तो फूहर नाई बनावत है, वैसे कह दियल करत है कि सीखो। हाँ तो धीरे धीरे तो सीख पइबे, इतना कब उम्र है, इतना सीख लिहन तो बहुत है। कि माई हो, कहाँ ले पिसान साने जाइलू तो पिसने गील कइ देलू, दाली मा नून नाई डरतिउ, ऐसा ऐसा कुल ताना मारला मरदू हमरे। अरे दादा, कहे दो नरदावा का, तहार मरद हुए, तुहाँ ऐसे जान बूझ के बिरावत है, चमकावत है, चिढ़ावत है, सब सीख लेबू धीरे धीरे। तब और का, कहूँ के पेटवे में से सीख के आवत है? सब सीख लियत है, तोहरे आई जाई दुल्हन कुल। तब और का, इतनी हुन्नरी ही, काहे ना आई जाई? आवा नहीं, एक ठो उड़ावे वाला बना है, बहुत उड़ावत है, नाहीं तो हम इतनी गुनी है। बड़की माई हो, हे बड़की माई, वीडियो देखे वालन से कह दो, आज हम जौन गाना गाइब, उ वीडियो अपने रिश्तेदारन में, दोस्तन में शेयर कइ दिहैं। तो बच्चा, बहुत शेयर करे रहे सब जने, बहरिया नाई करता है। नाही बड़की माई, इतने मेहनत से गाइत है ना, तो कह दो हमार प्रचार कइ दिया कि कोयली देवी इतना अच्छा गाती है, तो लाकर वीडियो बेचारी के दूर दूर भेज दिया आज। इतना मेहनत करीत है और केउ जने ना वीडियो शेयर करता है। कइ दिहैं आज, कइ दिहैं। इतना तो सबका सोचे चाही कि बेचारी दुल्हन हुए, दुल्हन होई के कहा थी, तो ला वीडियो शेयर कइ दी। आज हम जाए के YT studio मा और चेक करबे कि के के शेयर करे है, तेकर नाव हम आई। ई का बोले दुल्हनिया? कुल वहमा आई डिटेल कि के के व्हाट्सएप पर करे है शेयर, के इंस्टाग्राम पर, के कहाँ, के कहाँ। नथी बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी सब है, वहमा कुल बतावत है कि किसने वीडियो शेयर किया, नाव आ जात है। यार डिटेलवा मा घुसरी के देखबू, आय? हाँ तब और, कतना मेहनत करी थे तो डिटेल मा ना घुसरब। तो कइ दिहा जाई आज आप लोग शेयर कोयली देवी के नाते। ई सोचत बा कि हमार गाना वाला वीडियो फैलाए ने। आखिर नाई केहू फैलइहै तो हम कैसे फेमस होब कि कोयली देवी नाम का एक मिली बड़ा नीक गावत ही। हाँ, अपने सुन लेला सब जने, फैलाउते नाई। ये मना का तो मुड़ा पटक पटक रोई। अरे रो ना, रो ना दुल्हनिया, गाओ, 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 आज सब शेयर कइ दिहैं तहार गाना, तू फेमस होइ जाबू, ठीक? वो तो सोची था मझिलकी काकी कि अगर शेयर करता तो कोनो गायक कलाकार उठा के पकड़ ले जात हमें और गवावत। वो देखो तो हमार बेटवा नरदहवा का करी जब तू कोनो गायक कलाकार पकड़ ले जाई। हाँ, कहाँ तक बात जोड़े रहत हो तू अम्मा? अरे वनहु सथवा रही हैं, अकेला थोड़ा ना चली जाब गावे बजावे। ठीक है, तू गाओ दुल्हन और तहार वीडियो आज सब शेयर कइ दिहैं, तू फेमस होइ जाबू। सोचत है गावत गावत हम इतना फेमस हो जाए कि स्टूडियो मा गावे का मिल जाए, बाकी तो वीडियो देखा वाले फेमस नाई करत हैं। ये करिए बच्चा, स्टूडियो तक पहुंचा के सब है तुहे छोड़िहैं, घबराओ ना। अरे हमार बड़की माई, तोहरे मुंह मा घिउ और चीनी और शक्कर। कवन गाना गाई? ए, रहे दो, रहे दो, होश होइगा, होश होइगा। यह गनवा गइब, जौन हमरे मर्दू हम्मा उड़ावत है कि फुहर आहियो। गनवे के बहाना सभे जान जात है कि आज कोयली पतोहिया का नरदहवा काव काव कहिस। तो सुनो छोटकी काकी, गाई थे, देर ना होए पावे भाई, कामो काज कुल परा है। चुप्पा मारी मारी मुँह ताक्यो, ठीक है? उहे बतिया दोहराए के 20 दाय ना कहत पड़े। सभे ताको चुप्पा मारी मारी हमार मुँह, बोलो ना। क्यों नाई दादा, क्यों नाई बोली, तू गाओ, गाओ। देखे अब कितने मेहनत से उतार चढ़ाव से गइबा। हे आटा साने गइलू तो गील कइ दिहलू। देखियो सब है, इनाई कैसे सड़ा तुअर गाय दिहन है कि हे आटा साने गइलू तो गील कइ दिहलू। एकदम यस गावे के परत है कि ऐसे। देखो, सड़ा तुअरे नाई गाइत, ऐसे, ऐसे गावे के परत है, तले कठिनाई से कि हे आटा साने गइलू तो गील कइ दिहलू। देखियो कि नाई देखियो, ऐसे गावे के परत है, इउ, इउ, इउ। ई नाहीं कि तोहरे लोग सोझा गाइ दियो। बिचवा बिचवा मा गनवा मा भचके क परत है, तब कहित है वीडियो सब जने का शेयर करे के नाते, वैसे नाहीं, मेहनत करित है तब। आज अगर सभे शेयर कइ दिहिन तो बिहान तक देख लियो वीडियो मा नाहीं हम देखब, उठाइ ले जइहैं कौनो गायक कलाकार गवावे करती। देखित है वीडियो शेयर मा केतना दम है, कोयली देवी का सब गायक कलाकार बनवा छोड़िहैं, तो हेर हेर लड्डू खवइबो उनके लोग का। ये तो गाओ काहे रुक गई, गनवे मा जान अटका हमरे लोग का। हर वीडियो देखा वाले हमारे ई गाना पवन सिंह तक पहुँचाइ दियो। ई के हो दादा, केकरे तक पहुँचइहैं, सभे पहली बाजी नाव सुनेन। अरे तो तू जहाँ बैठी हो तहाँ बैठी रहो, जाने का करे कोशिश करत हो कि ई के हुआ। हमार वीडियो देखा वाले जानत है पवन सिंह के हुआ। बानर का जाने आदि का स्वाद, का तू पीछे पड़ी हो। अच्छा गाओ पतोहिया गाओ। छोटकी काकी रिसिया ना, मजाक मा तुहे बोल दिहन है। कुछो ना रिसियात है दुल्हनिया, तुअर गनवा सुन के टानिस मिल जात है। तू लियो चुपाई मारी मारी हमार मुँह ताको, टानिस पियो घट घट। हे आया टसन गइलिउ तो गील कइ दिहलिउ, हे पानी भर गइलिउ तो खुद बिछलइलिउ, हे डललिउ ना दूध में जोरनवा रहे कहाँ धयनवा है ये गोरी, हे डललिउ ना दूध में जोरनवा रहे कहाँ धयनवा है ये गोरी। मर्दा हमार दहिजरा पुतवा ई सब मा कहत रहा रतिया मा। अरे दादा, अच्छा दादा सुनाओ सुनाओ, अब कुछ टोक देब तो सुनइबे नाहीं करबू गाइ के। का करी बड़की माई, यह कुल रतिया मा हम्मा कहत रहे हुआ। अच्छा चलो सुनाओ सुनाओ, और का कहत रहे? हम तो नाहीं बोली थे दुल्हन, कहे रहो के बोले ना। अरे कहाँ से है बड़की माई बोल परिस? ए जीजी ना बोलो कुछ, बोलो ना, नाहीं आधे गइहैं। सभे डरात ही। अच्छा चलो अब सुनो हाली। गइलिउ बनावे भात खिचड़ी कइ दिहलिउ, चटनी में नून नाही चीनी भर दिहलिउ, दूसरे घरे रहतु तो सास गरियउती, मारी मारी बेलना तुहै सटियउती। अरे सब्जी बनावे गइलु रह गइल काचा, आलुआ दबावता उथरिया पे नाचता। अरे हमरा से काहे बाटी मुँह तू फुलौले, अरे हम कहाँ कुछ कहली जे बड़ी सतौले। हे रहे कहाँ धयनवा है ये गोरी, रहे कहाँ धयनवा है ये गोरी, डलले ना दूध में जोरनवा रहे कहाँ धयनवा है ये गोरी। बड़की माई लोग, जानत हो, अब दूसर कड़ी दूसरे आवाज मा गाइत है, तनिक भर वका सुनो पहिले। हे माफ कई द घरे चला धनिया, पलंगिया पे गोड़वा दबाइबा हो। फुसलावत है अब नरदा है हमार मर्दू। गजब। किया कहे रहा बीच में बोल दियो गजब, बाद में कहे, पहिले सुनो एक टोक और है। न तोहर पुतवा का कहत है, तोहर बेटवा हमसे गनवा में। हे माफ कई द ले ला तू बचनिया, सजनिया तोहरे तेलवा लगाइबा हम। नीक रहा बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अम्मा हमार गनवा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत मजा आया कोयली पतोहिया। गजब गठाए आज। फिर कहियो गठाए देहे दुल्हनिया। गजबे रहा सही। अच्छा चलो फिर कहियो सुनाई देबे। अब जाए दो, हमरे दुल्हा का याद आवत है। अल्ले अभी गनवा मा दुल्हा का इज्जत उतारी सब मोहात ही। अरे हमार बड़की माई, ऐसा वन्हा मजाक मजाक मा कह दी था, अपने दुल्हा बहुत मोहाई था।